हम बियाहवा कब करे यार? ये अब करना, चला। ई लड़कवा के का है? इहो चिन्ह। चली यार घरे कब्बे से, साला होली में साला कुछ होत ना आया है। हियाँ के के पड़ा है हो? ई तो हमार भइया है यार। ये साला इतना बड़ा पियाऊ को ये घूरे मार के पड़ा है। कितना बड़ा पियाऊ का? कबे? हाँ भैया। ये का करता घुरवा में? अरे, 800 के दारू अड्डा का बोतल मिला। अरे, पी ले। अरे, यहाँ होली के दिन होली चलबा घरे खेले कि यहाँ तू पड़ा है घूरे में, ये कचड़ा दुनिया का है, हिम पी के ओलरा। कचड़ा है? और का हो बे? हम सोचे सोफा है। बस, अरे, चल बे। बहुत बिल्कुल है। चल बे यार, कि ना भाई मार देब हम दो चार लात फिर। तू कुछ मौसम बनोगे ना यार, आज। बैगन। मूड तो यार बनत है हमरा आज। मूड तो बनत है, ले आवा एक आध। मार ला, मार ला, कोनो दिक्कत ना यार। अच्छी है ना? ये 850 रुपये की यार लेमन वाली है, एकदम नींबू तरह। ये यार बकार्डी ब्लैक। झटका मारत है यार। झटका मार दिए, करंट करंट में हमका दिया। बहुत तगड़ी दारू है यार। आराम से तू पिए है, ज्यादा अपना पिए ना है, मारत चार लात। हम चढ़ गए यार, चला। चली, एके लेके चला ना, एके लेके चला। लेके चली। ले चल बा भाई, घरे मलकिन बहुत मरिया है। देख ली पहले चले वाले में कोनो दिक्कत तो ना होती है। तू बताया हमका देखा था। हाँ, ठीक है, हम कैसे गाड़ी चलाउब बे? अरे यार, हेमूर चला यार, तू तो। अबे गाड़ छुटाओ। हाँ, गाड़ छुटे कि चल। कहाँ चल पाओ यार? अरे यार, देखा यार, हम चल तो ये देखते ना यार। तू चला, तू चला। या, ऐसे अब। हाँ, तो गड़िया के इस पे इतनी चढ़ गया, कुछ दिखाता ही नहीं, नहीं आ रही है। गड़िया के चला, गड़िया। गड़िया हम चला लिए यार। भैया, मैं बैठे हूँ। चला, अब देखा, पहले रुका, हमका बैठे दे, ओकरे बाद। नहीं तो। आओ ले जा। हाँ, तो ये खुद दे दे यार। अब घर पिए के ना मिले, का करे? अरे यार, ये गड़ियो साला। फिर यार, लेट गए। कबे? बैठबे कि ना, जात ही हम। इस तो गड़ियो ना समरथ। हाय। हे भगवान, तेरी लीला अपरंपार है। दबा ना का? अरे, और उठती हूँ ना। ये तो संभालती ना है, हवा उधर जाती है। बैठबे? हाँ? नहीं, घरे न पहुँचे भाई, चार लात मारबो करी अम्मा। बैठा यार। बैठी। रुका, स्टार्ट कराई दे यार। साला। कितना ही, कौन दारू आ बे? ये लेमन महुआ वाली है। अरे यार। कौन है हमारा आदमी? वाह। कब इससे स्टार्ट ही ना हो। फेंक दे घुरम फेंक। अरे यार, घर पेल के मार दे। होई गे, होई गे। बैठा यार। अरे, ये तो हैंडल ही चुरा लेगी, हम कैसे चलाई गड़िया? अरे सर पागल। उल्टी बैठी है, हैंडल चुरा लेगी। उल्टा बैठा है, इधर बैठ। हाँ। चढ़ तोरे ज्यादा गया है, अमाउंट चढ़ा दे, अब आज घरे बवाले लागत होए यार, अब क्या चला, बताई। चला। चला, चलता है। चली? चली कि ना? चला, चलता ही कैसे हो? चलत तो ना यहाँ। अरे यार, चढ़ के यार। अरे यार, ये मोड़ है का गो बा? ओ, अरे उठा बे, तब क्या? अरे थाम भाई वहाँ, थाम। चला बैठा, थोड़ी दूर और रहा। जल्दी बैठा यार, फिर उल्टा बैठा था तू तो हमारा दिमाग चाट गया है एकदम। जा गिरबे तो गिरबे, हाथ गोड़ टूट गए, हम ना जाने। हम आऊ जाते हैं, हम उतर न पाऊ, हम एकदम कुछ दिखाता ही ना है। अब घर आए तो गए। घरे आई थी का? ये अपने घर आया कि ना यार? रसोई घर। घर अपने यार तू भाई। बड़ा घर आपन होई गयो कैसे यार? कभी अपने चार चक्का ना रही, कहाँ चार चक्का खड़ी है? कहाँ खड़ी है यार? अरे जमीनी खड़ी है। ये अपने दुआर में खड़ी है, कहूँ और खड़ी है? नहीं, ये हमको लागत है आसमान में। हाँ? आसमान में है। तो हम लोग उड़त है का? नहीं यार। अच्छा, खड़ी है, खड़ी है, खड़ी है। अच्छा, ये उतरे दे तो बताई थी। अरे यार। हम और गिराया तो यार। ए, कौन दारू पियाई देहा यार तू? उठियो नहीं पावत है। अरे कांपत है शरीर के। और पीबे? हाँ? और पीबे? तुहिन तो पियाया, तुहिन तो पियाया है। मतलब पियबो में ऊपर से मरता है आपको तो। चखना ना मिला, दिमाग डिस्टर्ब है। ये हमरो कब्बे दिमाग अरे, कुछ दिखात है क्या? स्वाद तो मस्त है। हाँ यार, मजा आ गया। फिर भी बात है कि घूंट हो जाए। हाँ, नहीं, खोला तो। अबे घरे वाले क्यों दिखात ना है यहाँ? इस तो साला, क्या बताई यार, बहुत डिस्टर्ब है। देखा यार, आया जी बहुत महंगी यार। हे भगवान, तेरी लीला अपरंपार है। हाँ, देखे रहे, मान ला को बूंद गिर गया तो। चला अब घरे आओ, चली। घरे तो हाँ, अब का? मलकीनाथ देखिए, बहुत जूता मारी। बुला ले तनी बहरे। हाँ? अम्मा की बुला, नहीं बहुत मार। हाँ? हाँ। तू पीटा ज्यादा हमका। हमका नहीं पता है, हम एकदम तोहिन बुलावा यार, हम बुलाए न, बहुत चढ़ गए हैं। वही बा? चखना चाट ली। हाँ। अब आगे प्रोग्राम बुलावा यार, तो घरे चला, नींद लगी है। भौजाई बुलाई? तो हुआ। भौजाई बुला। बुला ले। हम पिए ना, तू पिए, बता देते। पियाए हैं, हम तो बताओ। हम जाते हैं, हम पीन जाते हैं। अच्छा, बुलावा ना, बता। बुला, बुला, बुला। अरे भौजी, ए भौजी। का बा? ये देख, हाँ। सुनत, आओ जी, आओ जी। काहे सीधा खड़ा नहीं हो पावत हा? अरे यार, ये कैसे आगे पीछे करता हो दोनों जने? यार, के आए, के आए है ये? भौजाई आया। ये का म्यू म्यू करत हा? का कह के आया हा? ए अम्मा, अम्मा, अरे वाह। नहीं बहन। कसो ये अपने घर आया कि ना आया? बहुत सीधे से बोलता है, ये अपन घर ना। अरे, हमने बताई थी तो आज तो का एक के है ने, ये तो अम्मी ना वही ना पर। ये अभी बताई। हाँ, अच्छा, ये के है? हाँ? ये के है? हमका नहीं चिन्हत हा? इनका हम ना बीह के लई आया, हमका चिन्हत नहीं ना। अरे यार, हम कब बियाह मार दियो नु। आए हा हिया। ए, हम बियाह कब करे यार? ये अब घर ना चला। ई लड़कवा के का है? इहो चिन्हत हा कि नहीं चिन्हत हा? यार, मैं बियाह का ना करे। तो हमका तो हम एहमू आवा, एहमू आवा। का बा? हाँ? का भा? देख ले अम्मा कहाँ लड़का कैसे है। अब अपन लड़का बच्चा भूल गया। क्या? यह छोटका। आओ मारा है, आओ मारा है। ए, मारा, आओ मारा। देखत नहीं आता कि क्या होया है? यहाँ पर घर नवा। इतना वा, ये माँ मेरा तो नवा यार। अब ऐसन मेहररुआ ना चिन्हाई, तनिको ना चिन्हाई मेरा। या, गंधवाए देन। ई हगा मुता सब ये तो गंधवाए इसलिए। ई ओकला। ए, एनके तो बीह दियो झूठ बोल के, एके कहाँ बियाह करबो? ये बियाह हमका उधर गए देखे घूरे गिरा रहा। आ तू का कम है का? तू तो अलग रहा हुई। हम ना, ये प्याज तो नशा चढ़ गया भाई। अच्छा। जान दिया खाए कुआं में ढकेल। अम्मी हो, हम सोफा पे लेट रहे, हमको उठा के ले गए गाड़ी। सोफा पे गोबरे में जाके उलरा रहे, आए हैं, बतावा था हम क्या। तू गोबर ना रहा, सोफा रहा। हाँ, ससुर सोफा रहा। सोफा ही दिखाए, राजगद्दी सिंहासन पे बैठा रहा जाए के। अच्छा कहा था ये मलकिन, तू हमार मलकिन हो, मान ले। काहे मान ले? हाँ, मान ले, बियाह करे। अच्छा, अरे तो पगलवा दे है एकदम हमका, कमाऊ पिया के पगलवा दे है, सपनों पगलवा दे। कुछ बनाओ ना है? नहीं, कुछो नहीं बना है। अरे कुछ ले आ, बहुत। दरुहा मनई बिना हमरे घर में कुछो नहीं, निकल जो घर से बहरे। अब का करी? अम्मा समझाए ला अपन लड़किया। बोल। ऐसे झूठ बोल बोल बियाह करवाए बाटू। अब होली है, होली के रोकत है यार। होली में है तो का हो गया? होली है तब पी के आए ही। जरूरी रहन का? अरे यार, लागत है कि फोन आवत है, तई बात कइले। हेलो। या देखा, हेलो। या देखा, अरे, चप्पल के फोन बनाए ले हैं। ए राम। अरे, समझ का दी, काहे आवाजिया ना आया, आवाजिया है। चली? हाँ, अंदर जा, चला जा, यहाँ से निकला। हमरे घर से निकला, जा। जा यहाँ से, देखो, नहाया है ना, जो वहाँ नहाए धोए के सेंट मार के तब आया। जा, निकला यहाँ से। माटी दिए, निकला, दारू पी के आए हैं हमारे घर। अरे यार, ए, फोन लगाई का पुलिस स्टेशन? या, बौरान है, बौरान है। अरे, भाग ली हम तो मार खाई जा। यहाँ के घरे से बहरे निकाल द्या। आ यहाँ बड़का हिया बना है, दारू पी पी आए, होली खेले। दारू पिया है कि ना? दारू पिया और का नाम है, नौटंकी करा बस। कैसे लड़के पैदा करे यहाँ का खाई के? ऐसन पैदा करे यहाँ, हमारू झूठ बोल के हमार जिंदगी बर्बाद कर दियो। नाम के गदेला लेके हम का करिए? हमका देखे गए रहे कि कैसे पैदा होता है। पैदा तो अपने करू हो। पैदा करे तो का नाम है, मोमोज थोड़ी खा। बोल जैसे निकरा हुआ है। इतना पढ़ाए लिखाए ससुर माटी दे उनका, तब इतना पी खा करके नाम करता है। इनका सबके पढ़ाए लिखाए नौकरी करे ना, यहाँ पी के ओलरत है यहाँ। हमार तो किस्मत फूट गया है यहाँ आई के। काहे का किस्मत फूट गया बता? ए तो बेवड़ा रोज तो पी के आवत था बेटवा। पहले ना पियत रहे, समझो। तो काहे जात यहाँ पिया? हाँ, अब पिए लग, जब से बियाह हुआ ना तब से पिए लाग। हाँ, सही बताए दू बेटवा, जब से बियाह हुआ तब से पिए लाग। एक नंबर का बेवड़ा, पहले से पियत रहा है। पहले बेवड़ा ना। छोटकवा बतावा, छोटकवा काहे पिए लाग? छोटकवा तो पियत है, मेहरारू के वियोग में। कि उनका मेहरारू इनका मेहरारुओ न मिली एक्को। चला ढूंढ देबै हम सबके मिलके। चला ठीक है। चला फिर इनका सबके चक्कर में हमहू सब एक एक पैक मार ले, फिर हमहू सबका मूड खराब कर दिया पी पी के, हमहू होली मना ले। हाँ, दारू पीबू? हाँ, चला। सही बताओ। हाँ, सही में एक एक पैक मारे। चला, अच्छा देखी जाए कैसे लागत। हाँ, चला, आज बढ़िया से पी के देखी। इन्होंने पी के एकदम बौराने हैं, इनके जान थोड़ी ना पाई है कि पिए ही हम सब। चला, चला। आवा, चला। आवा, चला।